बोले तो सूप बोले, चलनी बोले, जेके 72 छिया तो। भौजी, ए भौजी, कहाँ हयू? का जनी कहाँ गई, केहू निकरती नाई है ना। का बा बहिनी चंपा? कहाँ रहू भौजी, कब से गोहराई थई? हे बहिनी, वही भैंसिया के सरिया के लगा रहे न, गोबर काढ़त रहे न। का भा बतउबू, केस मुँह गिराई हउ तो? हे भौजी, अगर कौनो पेट दर्द के दवाई धरे हुआ तो दइ दियो हमें, बहुत जोर पेट ऐंठत बा हमार। और जौन है, काल्हि से हमार गत होइ गए बाटे, दइ देते भौजी अगर धरे हुआ तो। अरे जाती बहिनी, काल्हि से पेट पिरात बा, तो बनियावा क्यों ना जाए पाई हूँ दुकनिया पे? ओकरे जौन है गोली दिया थी, ले लिए रहा हा। अरे भौजी गई रहेन है, उनके 2 दिन से दुकान बंद ही बाटे, नहीं तो हम यहाँ मांगे थोरवाई तो भौजी दइ देते हो। बहिनी, हम धरे नाय हैं दवाई, नहीं तो हम सही बताई थे, हम दई तो जरूर देते ना, जानियो। अपने भौजी से ना कही हूँ, जौन चौराहा पे एक ठे दुकनिया बाटे मेडिकलवा, वो करे यहाँ से ले आओ। और जौन है, तब तक चीनी चाय पत्ती फाँक लियो। अरे भौजी, काल्हि से दौरित है, लेकिन हमार भौजाई एको बार पूछिस नाय कि का भवा, का नहीं। हम उनसे का कही, जानत हो, जो कही तो बदनामी हुए, बस यही से कहा नाय चाहित है हम। हम मर जाब, लेकिन हमें केहू पुछत्तर नाय बा हियाँ। तोहू कम नाय है उ चंपा, जानियो, तोहका हम कई बार समझाएन बहिनी, नैहरे में इतना नाय रह जात है। तहार आदमी मरहा बाय, कटहा बाय, पियक्कड़ी बाय, किंची सही लेके तो रहिन के परे बहिनी थोर बहुत। और हियाँ भाई भौजाई के तो धौंस सुनत यहाँ, उ नीक बाटे। जौन कहा बाटे कि जेका नाय कहा उहो कहा है। और सूप बोले तो सूप बोले, चलनी बोले, जेके 72 छिया तो। बहिनी तोहरे समझ में ना आवता है, लेकिन हम तोका बहुत समझाए रहेन है। जानियो चंपा, रिसियायु ना हमरे बाती का, बुरा ना मानो, तोहरे भलेन के ताय कहा थे बच्चा। का करी भौजी, हमरे करम में आग लाग बाय। जहाँ गई देवरानी वहीं पर पाते है पानी। न नैहरे में सुख, न ससुरे में सुख। अरे ए हमार बहिनी चंपा, रो न बहिनी, रो न जानी। हमरे ऊपर अब भीज बाय, हम कुल जानी थेन बहिनी, जानत हऊ। उहे पंचमी एक जौन है गझिया गुलगुला खायू, उहे जौन है तेल वेल नुकसान भई बाय तोहका, जानियो। और जा जौन है मेडिकलवा पर देखा केहू अगर जात हुए तो मंगाई ले दवैया। नहीं बहिनी, धीरे धीरे तुहिन चली आतू। हमरे चिंटू नहीं है कि हम मंगाई दी उनसे, का जनी कहाँ उड़ा बाय उहो, जानियो बहिनी। ठीक है भौजी, अब देखी थी केहू अगर जाते हुए तो। अरे हे बहिनी, हे सुन, सुन, उनके दखिनाही किया जा पूछ ले, उ दवाई धरे रहत है, काहे से कइयो बार हमहू मांगे हैं ना, अब ओके धरे छोट छोट है, उ धरे रहत है, जानी बहिनी, जा देखा, अगर उनके हियाँ ना मिले तो मंगाई लियो, लेकिन जा पहले दखिनहा किया देख लिया। ठीक है भौजी, अब जाई थे दखिनहा भौजी किया अब। और बहिनी, एक बात और कही थे तोहसे, अब पंचमी अंचमी होइ गए और यह राखी बीत जाए, तो बच्चा तू अपने घरे चली जा, जानी। नाहीं भौजी, जाबे अब, पंचमी बीत गए हुए, हम सोचत रहेन कि अब रखिया होइ जाए, तो जौन है जाई, और वही फोन करत हिन हमरे वही अब कबो कबो, तो कहिहैं कि जौन है कहिया आउबू, तो हम उनसे कहेन कि अब यह राखी होइ जाए, नहीं तो बे मनई कहे कि अबहीं तक का रहीन और रखिया ना बीते पावा, चली गईन। तो यही से हम कहेन कि अब राखी होइ जाए, तो राखी के दूसरे दिन आई जाया। नाहीं, नाहीं बहिनी, बहुत बढ़िया करू जानू, केहू कहे वाला करम ना हुए, तोहू खुश, ओनहू खुश, न ज्यादा केहू से लगाव रखा न कुछ। अच्छा भौजी, हम जाइत हैं, ठीक है? ठीक बा बहिनी, जा। हे बहिनी, अगर वीडियो थोड़ी अच्छा लाग होई ना तो प्लीज कमेंट कइ दिहो और लाइक कइ दिहो बहिनी। मोर बहिनी, तेरे गोड़े हाथ गिरी।